अरे कल्लू, 1 घंटा से कुछ खावा नाई गए है यार, बहुत तेज भूख लाग है। हाँ, सही कहत हो बड़के बप्पा, भूख तो हमहू का बहुत बिजोड़ लाग है, लेकिन का किया जाए, जेब में यक्को रुपया है नाई। बड़के बप्पा, खनवा कैसे खावा जाई? और खाना खाए खातिर रुपया जरूरी है, रुपया तो हमरेन के लगे है नाई, केउ उधारी सामान देई नाई। अरे यार बेटवा कल्लू, झूठे परेशान होत हो, खाना खाए खातिर रुपया नाई चाही, खाली टैलेंट होए के चाही। और तू तो जनते हो कि टैलेंट हमरे अंदरवा केतना कूट कूट के भरा है। अरे यार कल्लू, हम्मे देख के कम से कम कुछ सीखे के कोशिश करो, नहीं तो यह दुनिया में जी नाई पइबो बाबू। हम्मे खुदे देख लियो, उधारे के जिंदगी हम जीत है, उधार के चाय पीत है, उधार के खाना खाइत है, और घर जाए के चादर तान के सोए जाइत है। हाँ, सही कहत हो बड़के बप्पा, तुहें तो उधारी के जमते है, तोहार उमरिया जौन है, उधार खाए लायक हइये है। ज्यादा से ज्यादा 4-6 साल और जीबो, ओकरे बाद मर जाबो, ओकरे बाद तुमसे रुपया के मांगे आई? हमरे साथ रह के बहुत होशियार होइ गए हो बेटा। चलो, आज तुहें फ्री के बिरयानी हम खवाइत हन। हाँ बड़के बप्पा, चलो, भूख से पेट के चूहा भी हमरे मरा जात है। मालिक, अरे ओ मालिक, बनवारी भैया फिर से उधारी के बिरयानी खाए आवत हैं और अपने सथवा एक ठू जौन है स्टपनियो लइके आवत हैं, उ जौन करेठवा है कल्लुआ, कल्लुआ का लइके आवत हैं। ई हरामखोर बनवरिया का कम रहा, जौन ओकरे सथवा उ करेठवा कलुओ आवत है। आवे दियो दूनो कमिनोन का, आज यन्ने दूनो जन के सबक सिखावे कत्ती हम पूरा इंतजाम कई के रखे हन, खाली ये आवे आज। अरे चाचा बिरयानी वाले, का हाल चाल है? अबहीं तक तो ठीक रहा बनवारी भैया, लेकिन तोहरे आवे से हमार हाल एकदम बेहाल होइ गा है। एकर कौन मतलब है चाचा? एकर मतलब ई है कि पैसा वैसा तो दिए के रहत ना है, जेबी में फूटी कौड़ी रहत ना है, अब फ्री महियन बिरयानी खाए चला आवत हो। उमर के लिहाज हम करी थे बनवारी, नहीं तो बिरयानी के जगही पर ना हम तुहें काट के और तुही का तोहार बिरयानी खवाई देतेन। अरे बड़के बप्पा, ई छोटुआ तो तोहार घनघोर बेइज्जती किहे है एकदम से। हे चाचा, ई कैसा नौकर पाल रखे हो एकदम चमगादड़ छाप? मने फ्री के नाई, हम उधार के बिरयानी खाइत है। ज्यादा हीरोपंती देखावे के कोशिश करबो तो यक्को चवन्नी बकाया हम देबे नाई। जान लियो एक बात चाचा, तू एक चवन्नी नाई पइबो बकाया मैसी। अरे छोटुआ, तो चुपान रहो, काहे एकदम बिना मौसम के बरसात किहे है? ज्यादा भड़काओ ना, नहीं तो अब बनवरिया कहूँ गुस्साए जाई तो एक चवन्नी नाई दी। इतना 10,000 बकाया ओकर है और एक चवन्नी नाई दी। अरे बनवारी भैया, गरमाओ ना, बैठो, कुर्सी लगाई थन और एकदम दमदार बिरयानी बनाई थन। अगर उ बिरयानी खाए के बाद तोरे दूनो जने अगर कूदे ना लाग्यो तो हमार नाम बदल दियो। हाँ चाचा, जल्दी से बिरयानी लगाओ, बहुत तेज भूख लगी है। और पहले यह कुर्सी उर्सी धराई दो, केपहा बैठा जाई। छोटुआ उठ, जल्दी कुर्सी मेज लगाई दे फटाफट, बनवारी भैया बैठे आराम से खाएं। अरे अरे, ई छोटके भगौनवा मैसी काहे बिरयानिया निकारत हो? बड़के वाले मैसी लगाओ। अरे यार बनवारी भैया, अभी ई बिरयानिया अभी एकदम ताजे बनाए हन। बड़की भगौनवा वाली बिरयानिया बासी है, अगर कहो तो वही मैसी लगाई देई। लेकिन सोच लियो, अगर बाद में हैजा पेचिस होइ गए तब फिर हम्मे ना कहो। अरे नहीं नहीं, ठीक है ठीक है, तू छोटके भगौनवा वाला बिरयानिया खियाओ, के जाई बासी कुसी खाए। अरे चाचा, ई का हो? तू हम्मे यक्के लेग पीस काहे दिहे हो? एक लेग पीसिया और लइके आओ। बनवारी भैया, ऐसा है कि लेग पीस तो खतम होइ गया है, अगर आप कहो तो पिछवाड़े के पीस लगाई देई। अरे नाही नाही, कौनो बात नहीं, हम यक्के लेग पीस मा काम चलाई लेबे, हम ओका खाई लेबे। अरे चाचा, ई बहुत कमजोर लेग पीस है, मुर्गिया के कहूँ पोलियो ओलियो तो नाई होइ गए रहा? अरे नाही बनवारी भैया, ऐसन बात है ना, कुछ हरामखोर लोग ऐसन है कि जौन फ्री खाए खत्ती चला आवत है, यही के वजह से हम अपने मुर्गियन का दाना नाई डाल पाइत हन, यही के वजह से लेग पीस कमजोर है, यही के नाते सारे मुर्गिये कुपोषण के शिकार होइ गई हैं। बड़के बप्पा, ई चचवा तो हमरेन के एकदम अखंड बेइज्जती किए डारत है, घनघोर बेइज्जती करे डारत है तबहिने से। एकर कौनो उपाय करो बड़के बप्पा। अरे यार, करे दो बेइज्जती, हम्मे कवन पैसा दियक है? चुपचाप के बिरयानी खाओ और यहाँ से खसक लियो, करे दियो, कहूँ हमरे लाग है यार, तुहूँ झूठे परेशान हो यार, कल्लू बेटवा। हाँ, इहो बात सही कहो बड़के बप्पा, कौन हमरेन के लाग है, सन्ने से खसक लिया जाए। बिरयानी तो आधा खत्म होइ गए और वो आधा खाए के खसका जाए यहाँ से। बड़के बप्पा, मुर्गा तो बड़ा कमजोर रहा, लेकिन बिरयानी बहुत जबरदस्त बना रहा, चाहे जवन हुए। हाँ, सही कहत हो बेटवा कल्लू, उधार के बिरयानी खाए के मजा ही कुछ अलगे है। अब्बे यह चीजिया अगर रुपया दइ के खाए क होत बेटा कल्लू, तो अब्बे यह चीजिया नाई नीक लागत। अब फ्री मिलत है तो बहुत बढ़िया लागत है। कुछ और चाही बनवारी भइया? अब अइसन है चाचा कि जब आप यतना कहते हो तो एक काम करो, आप एक एक चाय हमरेन का पियाए देते हो। हाँ हाँ चाचा, हमहू का चैया पियाए दियो। अइसन है बेटा, अब्बे पता लागी तोहरे सबका। देखा कर छोटुआ, जौन मेघा बिरयानी एन्हे खवाए हन, अब्बे चारों रोडवा पे टर्र टर्र बोलिहैं अब्बे। चाचा, का होत हमें? हे बड़के बप्पा, कुल पता न का दहिया। बड़के बप्पा, अइसन लागत है कि हमरे पेटवा में कुछ कूदत है। हाँ कलुआ, सही कहत है, हमरो तन बदन में एकदम जैसे खुजली होत है। अरे बड़के बप्पा, चलो, हमहू तुहू दोनों जनी पानी में चलो, छपा छप करा जाई। अबे चाचा बिरयानी वाले, काव खियाई दिए हो बे हम्मे? काव खवाई दिए हो यार, कुल देहिया भर कूदा जात है हमार। अइसन है बनवारी, देख लियो फ्री फंड में खाए का नतीजा। आज तुहें चिकन बिरयानी नाई, मेढक बिरयानी खवाए गए है। काव कहो? अगर बनवारी भइया तुहें पहिले जइसन हुए का है, तो हमार पहिले पुराना उधार चुकता करो, तब ई दवाई हमसे लइ जाओ, तब पहिले जइसन होइ पइबो, नहीं तो अइसे मेघा बन के चारों रोड पर कूदबो। और जब तक हमार बकाया पैसा देबो नहीं, तब तक तुहें हम दवाई देबे नहीं, अइसे मेघा बनाए के तुहें घुमाइब हम। चल कल्लू, भाग, भाग।